दिल होम होम करे घबराए। अम्मा, गैस बन गए होई, तबे होम होम करत बा। उठ के तनिका टहर घूम लिया करा, गैस वैस निकरी जाई। एकर भतार काटी घुघटारी कई बीच में कूदे वाली आदत नाई ग। चाहे जेतना गरियाई जाए, लेकिन मानत नाई बोले बिना। हे अम्मा, सुनत हियो? हे अम्मा, कहाव, कहाव कहत हियो? हे अम्मा, कहत हई मुरई के पराठा बनाए ली? बनाए ले। ठीक बा अम्मा, लेकिन अरे सुन तउ। हो देखो, पूरी बतियो नाई सुनी, सब भाग ग भुर्र दे। का करे, कई दिन से कहत रही बनावे बनावे का, हमही नाई बनावे दिहन है, जाए बनाए लिए। यह कहत रहन हमी, साग के चक्कर में हिया नहीं, हम रोज रहित है। लेकिन चलो, आज ये अपने मन के बनाए खाए लिए नाई, जब पतोहिया अपने मन के नाई बनावे खाए पउतिन ना, तब भीतर ही भीतर ही भुनभुनात ही। कई रोज से हमार पेट खराब रहत है, दिन भर भुड़ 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 करत है, लेकिन अब का कही, जब बनावे के कहत ही तो बनाए लिए। एकरे पहले कि हमरे बुढ़िया के मन बदल जाए, हाली हाली हम ई मुरई के पराठा ई बनाए डारी। हाँ बहिनी, हमरे बुढ़िया के मन बदलत दियर नाई लागत। देखियो नाई रहा, पहले तो कहीं बनाए लियो, फिर कहत ही लिए कि हम समझ गयन का कहा चाहत रही। एक मारा हम भाग लिहन है, हम सुनेन है बहिनी जब कहिन ही रुकाओ, लेकिन हम जान बूझ के नाई रुकेन है। हाँ, नाही तो इतना ज्यादा जो सुने लागब ना, तो सुनते सुनत हमार जिंदगी पार होइ जाई है, नाही तो। अब ना बहिनी, हम अपने मन के कुछ खाए पिए पाइब, इहे कहत हई। यही दू जनी हमरे जिंदगी का नासूर हई, एक हमार सास, दूसरा हमार ननद। नंदिया तो बहिनी हमरे यही खूंटा गाड़े रहत ही, उनका तो घुसके मन नाई कहत है। और सास, सास तो बहिनी पट्ठा बनी बैठी ही, उन्हें मरे तो है नाई जल्दी। वह तो हमका मारी के तबे मरी है। खाए खाए मोटान चली जात ही, बैठी रहत ही दोनों जनी खटिया बिछाए बिछाए। आ हम तो बहिनी इनके दोनों जनी के देख देख झुरान चली जाइत है। यही के मारे अब हमहू सोच लिहा है बहिनी कि हमहू अपने मन के खूब नीक नीक बनाए बनाए खाबे। आखिरी बहिनी लाओ बनावे कब शुरू करी, नाई बनौतो तो टियम लागी। टब लइ लियो टब, टब लइ लियो टब, ए मोटकी बहिन जी, टब लेबो का? केतने में दिहो भैया? अरे बहिन जी, पहले चीज देखा, सामान देखा, केस पाए केस नाई बा, तब ओकरे बाद में भाव ताव पूछा, लियो बढ़िया से देख लिया, तब वही लागे पैसा पूछा। अरे मजबूत मजबूत बाय कि नाई? अरे मजबूती ना पूछो, मजबूत तो इतना बा कि तुहू बैठ जाबो तब्बो ना टूटी। अरे का मजबूत होई, देखात तो ऐसे एकदम लट्टम पट्टम बा। अरे बहिन जी, तोहरी खान दुई मेहरारू बैठ जइहे ना, तबो ई ना टूटी। हम ना मानब, ऐसे कैसे मान ली कि दुई जनी बैठ जाब तब्बो ना टूटी? तो बैठ के देख लिया। का भय अम्मा, टब लियत हयू का? हाँ, दुलहिन कहन लाव लइ लियई तनिका, भैंसिया का चारा पानी धरे के होई जाई, और कपड़ा उपड़ा छांटे के होई जाई, पानी वानी भर के धई दियो, लाइट आए रहे तो। गोहूँ ओहूँ धोवे के ताई बढ़िया रहत है, फैला हरे आराम से पानी भर लिया, झबरियाए झबरियाए धोए लिया। अच्छा बहिन जी, के हुआ तोहार पतोहिए तो हुआ? हाँ, हाँ भैया, हमार पतोहिए तो हुआ। तो बहिन जी, यनही का बैठाए देख लिया। अरे भैया, उ 2 ग्राम का बाय, वका बैठे से का होई, हम खुदे बैठ के देखब। बैठ तो गयू बहन जी। हाँ, बैठ तो गयन। ये आवाज कैसे हुआ? कहाँ से आए है आवाज? टूटी गवा का? टूटी तो कहूँ नाई देखात, फिर आवाज कहाँ से आए है? ई दहिजरक पूत तो आवाजे के पीछे पड़ा बा। अब एका कैसे हम बताई कि आवाज कहाँ से आए है? ई सारी बेइज्जती भैया बहिनी लोग हमरे पतोहे के जाते होत बा। ई है भतार काटी मुरई के पराठा खवाई के सारी दुनिया के सामने हमार बेइज्जती करवावत बा। अगर ई मनई ना जान पाई तो कौनो बात नाई है, अगर जो ई मनई जान जाई, अरे मोरी मैया काव सोची, अरे मोरी बहिनी कुल इज्जतिया चली जाए, कुल इज्जतिया। यही के मारा बहिनी हम मुरई के पराठा ई कहत नाई रहन कि बनाओ, लेकिन ई मेहरारू मानी नाई, मुरई के पराठा हमका बनाए खवाए दिहिस। आ हमहू कह दिहन बहिनी चलो कौनो बात नाई बा, जब तोर मन कहत बा तो बनाई ले। लेकिन बहिनी जवन आज ई हमार घनघोर बेइज्जती हुअत बा, एका हम का करी? दादा रे दादा। दुलहिन तनी देखो, ई कहूँ टूट फूट तो नाई है टबा कि शायद हमरे नजरिया कमजोर होई गए हुए। ई भतार काटी बताए न दिए, काहे से कि एकर कौनो भरोसा नाई बा। अरे बाबा, उ टूट फूट कुछ नाई है, लेकिन उ ना देखाई तुमका कहाँ से आवाज आए है। लेकिन दुलहिन आवाजिया तो आए है। हाँ बाबा, आवाजिया तो आइन रही है, हमहू सुनेन है, लेकिन वो आवाजिया और कहूँ से आए रही। और कहूँ से नाई आए रही दुलहिन, यहीं से आए रही। अरे बाबा, कहित बा उ और कहूँ से आवाज आए रहा, ओका तू ना समझ पइबो, ओका जाए दिया। हार तसलवा नाई फूट, बच गए, यह तरह जानो बाबा। ई भतार काटी और कहूँ से आए रही आवाज, और कहूँ से आए रही रटे ही। हे बाबा, तू तसला उसला आपन बटुअर लिया। का अम्मा, लेबो तसलवा? नहीं, हम ना लियबै। लिए लायक मुँह होई तबे तो लियबो। हे बाबा, ई टब अब तू आपन बटुअर लिया। चलो ठीक बा दुलहिन, बटुअर लियत हई। चलो ठीक बा दादा, जान ही नाई पाए बुढ़वा, बची गयन। लियो बहिनी, करवाए लिहिन आपन बेइज्जती, थोड़े देर बर्दाश्त नाई कर पावत रही। अरे अब हम जानेन आवाज कहाँ से आवत है, कौनो कौनो मेहररुओ गजबई हुअत ही। चली भागी एहसे तसला उसला लइके। एसे पहिले बहिनी बुढ़िया हमरे ऊपर बरसे, हम चल दिए एहसे। अरे तंची सुन ले, काहे निकर लिहिस? भतार काटो नहीं के, जुरते फुर्र होइ जात ही। हेलो, अरे हम कहत हई का करत हयो? अरे हम कहत हई कि हम जात हई बजारे। तौलिक तोहार फोन आए तो हम कहन कि लाओ उठाए ली, तब वही लागे जाई। का बात बाय? अच्छा सुना ना, तुमसे कुछ कहे के बाय। अच्छा, तब कहा। कही दियई? हाँ, हाँ, कहा, कहा। कैसे कही, हमरे शरम लागत बाय। अरे हमसे कौन शरम, कहा जवन कहे के हुए। इहे हम सोचत हई ना कि तू काव सोचबो अगर हम कही दियब तो। अरे इतना खिसियाव ना हमसे, आखिर तू हमसे काहे इतना खिसियात है? जौन कहे के हुए तवन कही दियो। तब कही दियई, गलत ना सोचो। अरे नाही, बिल्कुल ना बुरा लागी, सुनाओ जौन सुनावे के हुए। इहे सुनावे के ताही हमका इतनी देर से खड़ियाए रही है? यहाँ हम आपन काम धंधा छोड़ के सब खड़ा है, बतुआत है, सोचत है कौनो जरूरी काम होई, बताइबे है। अब इहे सुनावे के ताही हमका खड़ियाए रही है? लिया, सुन लिहन हम, अब रखा फोन। हियाँ हम आपन जरूरी काम छोड़ के अब खड़ा है, हम सोचित बा कौनो जरूरी काम होई, फोन किहा है। हमका का पता रहा ससुर गवा कि हमका तू इहे सुनइबे है। चला, सुन लिहन हम, अब धरत है फोन। का बताई बहिनी, का सुनावा चाहत रहन और का सुन लिहिन। का सोचत होइहैं, ई सब ना हमरे भौजाई के जाति भवा है। ना वह भतार काटो मुरई परियठा बनौती, ना हम खाइत, ना ई कांड हुअत। अय हाँ बहिनी, ना वह मुरई परियठा बनाए होइत, ना हम खाए होइत, ना वह सुनते। का बताई बहिनी, इहे मन कहत बा कौने बिल मा घुसरि जाई। अब तो हमरे हिम्मतियो ना है कि फोनो कई दी फिर से। फोनो करत डर लागत बा कब निकरी जाए। आज तो हमरे बूढ़ा साथे जवन भवा ई मजा आइगे बहिनी, मजा आइगे, गजब नगाड़ा बाजत बा दिन भर। ए ऐसी, चलो ऐसी। अरे दादा रे दादा, यस गंधौरा मनई है, यस गंदगी फैलाए है कि काव बताई दादा। का हो, बिना आवाज मारे तू सोए नाई पौत्यो? अरे का होई गे, ओढ़ा जल्दी मुहा, ठंड लागत बा। हम ना ओढ़े दियब आज। यस हम गंधौरा मनई देखे नाई रहे, यस मारिन है गंधुआ दिहनी, नरक कई दिहिन बाय कि रहाइस नाई बाटे वल्ले। यकदम ऐसन लागत बा जैसे नकुनवा अकुनवा भरी गवा। यक दाई हुए तो कह दी यक दाई हुए, लेकिन जब से वल्लेन है तब से भू भा, भू भा, भू भा करते है। इतना गंधौरा मनई तो हम कहूँ देखे नाई रहन। अरे तो का करी, और खवाओ मुरई परियठा, बनाए बनाए खवाइबो मुरई परोठा तो और का होई, इहे कुल तो होई। बहुत तुहे पसंद बाय ना मुरई परियठा, तो बदबू कहाँ जाई? बदबुओ तो तुहिन का झियले क परी। हम ना बदबू झियला, बताओ ले, हमही परेठो बनाई, हमही बदबुओ झेली। कान खोल के सुन लिया, अब दोबारा आवाज ना आवे के चाहिए, नहीं पलंग के नीचे जाए के परबा। अच्छा महारानी ओढ़ावा, ठंडी लागत बाटे, अब ना आई आवाज बस। कुछ इंदगाड़ू मारिन एकदम जू के आफत ही कई दिहिन। अरे दादा रे माई रे। उछिंदगाड़ू कहित बा कोठरी मा से निकरिन जाए और रजाई में पड़े पड़े चर्र चर्र भों भों पों पों लगाए हैं कब्बे नाई से, धाँय धाँय पोंय पोंय भुस भुस। इतना का करे पिए लियत हो कि हजम ना होए पावे। ऐसा खाए ले हैं कि दूसरे मनई का अघुआए दिए। भक उछिंदगाड़े, जा दुआरे। ठीक बा, जाइत है दुआरे। ससुर कवा नहीं के अपने परियठा खवइहैं मुरई के, तैके अपने भगइहैं घर मा से लाते से मार के। जाइत है। का बताई बहिनी, नाहके हम मुरई के परियठा बनावे लागेन, हमरे जू के आफत होई गए। सकून से मनई के मारे हम सोए नहीं सकित बा। पूरे कमरा मा बहिनी एकदम बदबुए बदबू फैलाए दिहे हैं। वाह रे मुरई के परियठा, अब कान पकड़त हई बहिनी, कहियो ना बनइबे मुरई के परियठा।